मेड़ न काटे देब हम, यही लेट जाब आज। तुहिन का मेड़वा काट के, जोत के कटवाई के, मेड़वा काटब हम अब जरूर एका। ई का बाटा यार? तू मेड़वा काटे बचा है, हमार मेड़वा काट देता है, खेतवा में पनिया कैसे रुके राजू? ओसे हमसे मतलब ना न बे। अरे यार भैया, ऐसा ना करा, मेड़वा तू हमार कहाँ रहन, कहाँ से कहाँ कर दिया। तोरे खिया जब मेड़वे पे बोवत जोतत है, पैदा होत तबे पेट भरत है। हमार तबे पेट भरे, ठीक है? तहूँ काटत काटत हियाँ तक कइ देहे। बेईमानी ना करा मोर भाई, हमार मेड़ आज तक का कबो हम फरुआ लइके आए ना काटे, तू कहत हा हमका काटे यही। वो जो भैया ऐसा ना करा, अबकी काटा तो वहरी से हम पाट के इतना मोट कर देन, फिर अबकी देखे मोट के मेड़ देखान काटे शुरू कर दे यहाँ। चला जा हियाँ सब। कटबा ना भैया मेड़? नहीं, मानत नाहीं न ते, हट जा हियाँ से। मेड़ ना कटबा तू? हटबी ना ते? मेड़ ना काटे। हटबी ना ते बोल। हटा मेरे, मेड़ ना काटे देब हम, यही लेट जाब आज। तुहिन का बे काट जाऊँ हम। भैया गरीब जान के तू हमका मारत हा, हमका कमजोर जान के। रुका, प्रधान एके फैसला करिए। हाँ ठीक है। प्रधान एके फैसला करिए। हाँ करिए। बुलाओ ते। हाँ बुलाओ। ए भैया, ए, अरे तो रुक जा राजू यार, यहीं खड़ा है तबो खाना चला जाता। प्रधान का आवे दा, जौन कोई फैसला होगा तब होए। ठीक है, बुला ले तू। फोन मिल गया है। हाँ, मिलाओ। हेलो। हेलो। हाँ भैया प्रधान। हाँ भैया, नमस्कार। नमस्कार। अरे भैया, कहाँ आ तू यार, जल्दी चला होता है यहीं। कहाँ हो भैया? हम अरे तो थाने पर हैं। यार तू राजू रोड थाने पे कौन दलाली करत हा? यहाँ गाँव देखत हा, समस्या इतनी फैली है, हमार मेड़ काट काट के मारे यहाँ उकर देत हा। बतावा, ये हम मतलब कमजोर आदमी है तो हमका मरिहैं? तो तुरंत चला आवा, यहीं सड़किया के रोडवा वाले खेतवा पर है भैया, तुरंत आ जा 2 मिनट में। ठीक है, ठीक है भैया, आओ। आवत हा, हम बैठत ही यहीं। बैठा तू। हम यहीं बैठा रहब। बैठा। हाँ। हम यहाँ खटब ना। पूछत हा जौन ना, बुलाए हा, बुलाए रहा। भैया, जब तक प्रधान ना आए, कुछ होए ना। आओ। का भैया? नमस्कार प्रधान भैया। नमस्कार, नमस्कार। का हो, तोहे सब लड़ाई झगड़ा करत है? अरे राजू, देखता ना अखिया से, देखत हा। का हो? के सार मेड़ सेड़ का काट डावत हा तू? हुआं से काटत लइके आए तब तुहे ना देखान? अरे यार राजू, हम कबो मेड़ काटे ना, अपने खेते नहीं आए, जल्दी अधियब देहे यही, ये तो बड़ी शिकायत रही, तो आज हम चला आए देखे। बहुत अधियब देहे बाटू तू। तू पूरे गांव महा मेड़ काटे का प्रसिद्ध होइ गया हा। ऐसा तू यार मेड़ सेड़ सबके काट डावत हा, पूरे गांव तो है मेड़ काटे में चर्चा है। एक तो तू मेड़ काटत हा, दूसरे मारपीट करत हा। चुप रहा, चुप रहा। बैठ जा, बैठ जा। ये सरासर प्रधान गलत करत रहत हैं हमेशा। गलती तू ये बहुत करत है एकरे साथे। गलती हम बहुत करत हैं। हाँ, गलती करत हा। अरे 12 ओटवा तो हमहू तुहू का दे रहे हैं प्रधनिया मा कि ना दे रहे ने? अरे भैया दे रहे तो हमका फ्री में 12 वोट दे रहे, 25,000 लेहे तो रहे। हमहू ओटवा दे रहे हैं, हमहू ओटवा दे रहे हैं प्रधान का राजू। अब की चुनौना लड़ा तू, देखी थे, अब की ओटवे तू का ना देबे। अरे तो तोरे का करी, 12 वोटे का चली, हम गद्दारी करी, गलत कराई, अब की हम चुनौना न लड़ा। का चुनौना लड़बे भैया? ना। आज तो तार सीटिए ना तो का लड़बे चुनौना? चुनाव लड़े आए। हम चाहे चुनाव लड़ी चाहे ना लड़ी, एक बात एका जान ल्या, अगर तू दोनों जने ना संतुष्ट हा, तू कहत हा का कहत वह हमार काट लेहे हैं, तू कहत हा वह हमार काट लेहे हैं, तो रेखपाल बोलाइ ल्या, नपाइ ल्या, जहाँ फीता पड़े आपन आपन मेड़ दोनों जने बांध ल्या और लड़ाई झगड़ा ना करा दोनों जने। पुरौ नहीं तो इनका उठे न दे। मुंगो बैला लेहे चला आवत यहाँ।